हेलो, हाँ डॉक्टर साहब। हाँ जी, कौन? अरे डॉक्टर जी, हमें नाय पहचान्या? हवा जी, अब नाय पहचाना ता, तुम्हारे अँखिया से रोजे दवाई लइ जाई थी राजू, भुलाई गया? अरे बताओ, कौन बोल रहे हो, क्या काम है? यहाँ दिन भर में 36 आदमी आते हैं, कौन किसे किसे पहचानूं मैं? अरे डॉक्टर साहब, हम छेदी बोलत हई। परसैया जवन अपने रिश्तेदार के दवैया करवावे आए रहन, चोटाई गए रहे। अच्छा अच्छा, वो बुढ़ावा को लेकर आए थे जो। हाँ तो? हाँ, तो वह हम कहत है कि दवैया खात हैं हमरे रिश्तेदार, लेकिन आराम ना होत बा। तो वह कहत रहन आए कि दो चार ठी सुइया ला है लगाई देते, जल्दी ठीक आइ जाते, जाते अपने घरे। अरे साढ़ू भी डॉक्टरवा काहे बलावत है झूठा यार? सुई टुई हम ना लगवाउब जाना, डॉक्टरवा झूठे बलावत है काहीं का। अरे गवाई, हाँ, सुइया लागित है तो जल्दी आराम मिल जाए, जल्दी ठीक आइ जाबा। दवाइया बहुत देर में असर करत है। अरे नाही रहइ दिया, सुई उई समय वैसे डर लागत, तो सुई बलावत है लगावत है डॉक्टरवा सकटरवा सारे। अरे जा जीजा, तू तो ज्यादा हरा वाली बात कहि दिहा, तना बड़ा होइ गया, वहीं सुई से डरात है। अरे रहइ दिया, तगो रहू कता हता, सुई टुई लगवावे के जब कहत है नंदोई। आहो साढ़वाइन, बतावा इनका समझावा, सुई टुई ना लगवाउब हम, हाँ। सुई टुई में बहुत खर्चा होत है जाना, एक सुई 500-500 रुपया का आवत, कहाँ देबा रुपया भरवा तू रोजे सुई लगवाउबा? अच्छा चला ठीक बा, ना बलुआउब डॉक्टरवा। Hello, hello. Hello, हाँ डॉक्टर साहब, नमस्ते, टाटा बाय बाय। ए साले, इसीलिए टाटा बाय बाय करने के लिए फोन किया था? अरे नहीं डॉक्टर साहब, वो तो रख साले, झूठे डिस्टर्ब कर देते हैं। यहाँ मरीज का ऑपरेशन करके छोड़ के आ रहा हूँ, फोन उठाया हूँ, तुम्हें टाटा बाय बाय कर रहे हो साले। चला तो ठीक बा, फिर वह दवाइन खाए खा रहा। अरे छेदी काका, हे छेदी काका। अरे का भा रे सुखा सारे, का बा गोहार लगाए? अरे छेदी काका, बुआ आइ गइन बुआ। अउ अपन पूरी टोली वोली लइके आए हैं, भैंस वैंस कुली। का? अरे हम तो फोनवा नाई केहे रहन, तब कैसे जानि गइन हमार दीदी? अरे पता नाई काका, बनवरिया आवत बा सार, हम जन वह लइके आए बा, वह फोन कइके बताए होए बुआ से। अरे तक इतना परेशान काहे होत हा? हमार ननदी आई गई तो जाना ठीक है बाप, नंदोई कुछ सेवा पाती करिहैं। अरे भाई भाई, हमार मेहररुआ आई गया, तो हमें चार बात दे, अब 36 गारी सुनाए। हाँ यार देखा बुआ, फूफा साथे काव के हैं आए छेदी काका। बेचारू खाए पी के दोपहरिया में खटिया बोलर के आराम करत रहे। आई बुढ़ावा, ए सार इनके खटिया के नीचे बम ब्लास्ट कइ दिहिस। तो भगवान का शुक्र बा कि ये बच गए, नहीं तो इनके बचा मुश्किल ही रहा। आई रे मोरी मैया, ई का है ये ढकेलवा के बापा? अरे का बताई हो ढकेलू क माई, पता नहीं कवन सार हमरे खटिया के नीचे में बम फिट कइ दिहिस, का जानी कवन हमसे इतनी बड़ी दुश्मनी निखारिस। अरे कहा तो है ये नहीं छेदी काका का ई सब साजिश। अरे नाही दीदी, हम कुछु नाही करवाए है। अब हम अपने जीजा के साथे अस थोड़ो करब। ई बनवारी झूठ है, कैसे मजाक करता है। अरे ढकेलुआ, ई देखत ना है, कौनो जोकर आए भैया, देख बहुत मस्त मेकअप करे हुआ है। ए तोरी, अरे हम तोर बाप होई रे, हमारी चिंता ना आ रे तनर। अरे बाबू, ई तो हुआ। अले मोली मैया, ई ढकेलुआ, ई तो बाबू हुआ ले अपन। ए भगवान, यही दिन देखाई परत बा, हमार गेदहरा सारे हमें ना चिन्हत है। अरे भौजी, ई सब कैसे होइगा हमारे ढकेलुआ के बप्पा के साथे? अब हम का बताई हो ननद, हम तो घर में रहन, रोटी पोत रहन, बहरवाई वाला रहे नंदोई, पता नहीं कवन बम भैया काटा चलाई दिस। अले बाबू, गोला दगावत रहा का? अबहीं तो दिवलिया ना आए, पहले से गोला दगावत रहा। अले भकेलुआ, ई बाबू प्रैक्टिस करत रहे हुए दिवाली में पड़ाका दगावे तब। एने कह दिया का, पियल आई गए, नहीं उड़ गए। अरे चुप रहा रे, का झूठे मजाक करता है रे तोहन? अले मामा नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। मामा, हमरो नमस्ते। हाँ, हाँ, सबका ही नमस्ते भैया, सबका ही नमस्ते। लेकिन हम आपको कुछ नहीं समझते। अरे? ये काका, ये गेदहरवा तो सारे बहुत दुष्ट है, बतावा। यहाँ घर में मातम परा बा, एन्हन देखत हा, अंट संट बतलात हैं, मजाक करत हैं। ए, सुखवा यही के मारा त हम फोनवा नाई करत रहेन अपने दीदी के लगा। अरे एन्हन बहुत खमचाई करात है, यही के मारे एन्हन का जल्दी अपने घरे बलाइत नाई। अब आइ गा हैं, अब एन्हन दिमाग चाट लेइहैं जब तक रहिहैं। अरे सुखवा, ले लइगा बुआ वाली भैंसिया कहूँ बांध दे एक बारी, खूंटा ऊंटा गाड़ के। अरे दीदी, भैंसिया वैसिया लइके आया है कुली? हाँ भैया, काउ करी, हम कहन कि सब चलता जात है, घर केहू न रहे के देखे भैंसिया वैंसिया के, कोयर पाती करे। एक मारा कहन कि चला हम अपने भैंसियों का सथवा लेहे चली। अरे ठीक है बुआ, अब यहाँ ले आया है, बांध दइहैं छेदी काका, जइहैं घास वास छोल लइहैं, तो फूफा के सेवा पाती करू, बढ़िया बढ़िया खाना नीक नीक बनाए खवाओ इनका, जल्दी ठीक है, देह में ताकत आवे जल्दी। कहो छेदी काका, तू भैंस देखा, बुआ जो है ना फूफा के देखा है। सारे बनवरिया, तोरी ऐसी के तैसी। काकी हो, जा बढ़िया बढ़िया खाना वाना बनाए दे, गेदहरवा भूखान होइहैं, आवत है वैसे। खाना वाना बढ़िया बनाए खवाओ बुआ का, गेदहरवन के कुल। तोहार ननद आए हैं, कुछ सेवा पाती करबो कि नाहीं काकी? हाँ, हाँ भैया, अरे काहे न करब सेवा पाती। ओहो ननद जी, आवा चला घर में बैठा, थोड़ी सुस्ताई लिया। चला पंखा वंखा चलाइ दी। हाँ, हाँ, चला भौजी, चला। गर्मी लाग गया आवत आवत। उ तो कहा, बनवारी भैया मिल गए रही हम। उन्हीं ठेला पे बैठ के चला आए, नहीं तो बहुत देर लाग जात पैदल आवत के। अरे छेदी काका, तोहरे घरे त मार मनई मनई होइ गए हो अब। बस त दुइये मनई के ना खाए कांटत रहा अब। एतना रिश्तेदार आइ गए, अब कहाँ से तू लउबा हो राशन पानी? अरे सुखा, ये तो हम बहुत सोचत हई बे। हम काउ करी अब? चली केहू से कर्जा उधार लेई। अरे, ई सब सार बनवारी के दिमाग आ। ये सार जान बूझ के हमरे दीदी के बलाए बा फोन कई के। ने कुली घर आवे, हमरे खिया रहे, जौन राशन पानी बा सब खतम कई दिए। एकरे बाद हम वैसे भूखे पियासे रही, मरी जाई जल्दी। मरे के बाद सार हमरे कुल जायदाद जमीन पे सार कब्जा कइ लिए। ये सब सार प्लान बनाए भाई बनवरिया। आहो काका, माने के परे, ई सार बहुत बड़ा दुश्मनी निखारत बा बनवरिया। अरे का भवा हो छेदी काका, का आवाज दोनों जने खुसुर फुसुर करता है वहीं? अले मामी, कुछ खाना वाना बना बा, पूली उली बनाए हा? ए मामी, हमरे ला पकौली छान दे, पकौली। बहुत तेज भूख लागी बा। अरे मोरी मैया, ये देखा, एन्हन का आवते भर में पकौड़ी, गुलगुला, पूरी मांगत है। ऐसे तो चार दिन रह जाइए तो आरती मचाए देइए, खाइए हगिए, पूरा छीछा लेदर कर देइए। अरे ढकेलो पकेलो, चिंता ना करा हो, काकी बढ़िया बढ़िया छान छान तोहे सबका खवाइहैं पकौड़ी सकौड़ी। जा काकी पकौड़ी उकौड़ी छान के लावा, गेदहरन का दिया, बेचारे भूखान है।